दादा राम राम। हे, हे, हे भैया, हे, सुनो। अरे, अपने खेत सेक्रेटरी के आए? सेक्रेटरी? उनसे कौन काम पड़ गया दादा तुहैं? अरे यार, जन्म प्रमाण पत्र बनवावे के बाटे। अच्छा। हाँ। जानो कौनो मेहरारू आए? अरे, अच्छा। कौन नाम है ओके? शांति, शांति नाम है। अच्छा, अच्छा। हाँ। तो कहाँ बैठत हुइहैं? अब ऐसा दादा, जैसे वैसे तहसील वहसील में बैठा थीन। हाँ। लेकिन आज है शनिचर। हाँ। तो मीटिंग वूटिंग रहा तो जाथिन तहसील, नहीं तो ऐसे चला जाओ, वही वल्लीपुर के सवाने मा ककरहिया ताले लगे। हाँ, हाँ। पंचायत घर के बगल एक ठो कमरा बना हुआ है। हाँ। वहीं बैठी हुई है खोल के। खोल के? अरे दादा, ऑफिसिया खोल के। अच्छा, अच्छा, अच्छा। जाओ, बहुत बढ़िया है। हाँ। हाँ, बहुत बढ़िया है। ठीक। जय राम। जय राम। हे भैया। हाँ दादा। ये बताओ, सेक्रेटरी हियाँ कहाँ बैठा थे? ये दादा, सीधे चला जाओ, अगवा वही कमरवा में बैठा थे, हुआँ जौन बाय। अच्छा, अच्छा, ठीक है। जय राम। जय राम। अरे राम रे, का भाई, का भाई? हे दादा, हियाँ कहाँ घुसत हो? बाहर निकलो। अरे हम कहे ना आपका गोड़वा छुई ली। बाहर निकलो, पहले बाहर निकलो। डरा कर रख दिए हमको। आप सेक्रेटरी मैडम हुए? काम बताइए, काम क्या है आपको? सबही बहुत झूठ बोलत है कि आप खोल के बैठत हो। मतलब? अरे कुछ नहीं मैडम, हमें जन्म प्रमाण पत्र बनवावे के बा आपन। हाँ, तो डॉक्यूमेंट लाए हैं? का मैडम जी? अरे कागज, कागज। अच्छा चलिए, पहले आप वहाँ बैठिए। हाँ। मैं मैडम जी को बुलाती हूँ। मैडम जी। अरे, अरे, दादाजी क्या कर रहे हैं? खड़े होइए आप। जी, बताइए। कुछो ना, हम कहे ना आपका चरण स्पर्श कैली। आप सबही दिव्य पुरुष हो, जौन इतना पढ़ लिख के अधिकारी बने के बाद जंगले में आके बैठी हो। आपका डिस्टर्ब तो ना है कि हम सोवे में? नहीं, नहीं, कोई डिस्टर्ब नहीं किए। बताइए, काम क्या है? वो हमारा जन्म प्रमाण पत्र दे दियो, बहुत जरूरी काम बा। अच्छा, अच्छा, कब दिए थे आप? मैडम, देहे ना है, हमें बना के दे दियो दूसर। अच्छा, तो नया बनाना है? हाँ। तो आप तहसील चले जाइए, अपने माता पिता का आधार कार्ड लेकर। हाँ। नोटरी बनवाइए और एसडीएम के यहाँ जमा करवाइए। जब हमारे पास आएगा, मैं रिपोर्ट लगा दूंगी और आपका जन्म प्रमाण पत्र बन जाएगा। अच्छा, तो कहे मतलब मैडम हियाँ से ना होए आए? अरे दादा, समझ में नहीं आता? यहाँ से नहीं होगा, तहसील जाना पड़ेगा आपको। तू का करत हू मैडम? गौनई गाइत है। हम मजाक नहीं कर रहे हैं मैडम, हमार जन्म प्रमाण पत्र बनाना बहुत जरूरी है। हाँ, तो जो मैडम ने कहा है वो करिए, जाइए तहसील आप। जी मैडम। हाँ? अरे? अरे दादा, आप बाहर निकलिए। हम कहन दिव्य पुरुष हो तोहरे सबही भाई। जाइत बा बनवाए फिर भेजित बा। जाइए, जाइए। कैसे कैसे लोग आ जाते हैं यहाँ पर। दादा जय राम। जय राम भैया, जय राम। अरे सुनो, तू तो कहत रहो मैडमिया बड़ी अच्छी बाटे, वो हमें दौड़ाए डारिस। हम तो कहे जाओ तहसील, हुआँ अपन आधार कार्ड और अपने मम्मी पापा का आधार कार्ड लेके जाओ, बनवाओ एफिडेविट, ओके बाद जाओ एसडीएम के लगे जमा करो। अच्छा। हाँ, एक्को नाहीं सुनिस उ। दरअसल काम करे में बहुत खराब हैं। हाँ। देखे में अच्छी हैं। अब देखे से का लिए लाते के बाद हमार सब अंग कामन नहीं करते हो। का भवा, कराओ जौन जौन कहे रहीन? हाँ, गयन, फिर पूरा दुपहरिया मरि गयन, सब जमा कइके आयन हम। अब देखो, एक हफ्ता में कहे हन होइ जाए काम। हाँ, हाँ, तो होइ जाए भाई, कहे हन तो। हाँ। हम अपने लड़के के बनवावे के रहा है। हाँ। 1 किलो मछरी दिहन है। हाँ। होइ गवा है काम। तो एफिडेविट ना देहो तू? हम कुछ नहीं दिहन दादा। ठीक है, जय राम। जय राम भैया। हमार जनम भवा है कि हम अवतारी पुरुष हन, हमें ये नहीं पता बा। सारा तना दिन से हमें दौड़ावत बा। हमरे पास कौनो सबूत नहीं बा कि हमार जनम भय बा। तो एकर मतलब हम अवतारी पुरुष होई, और अवतार भगवान लेत है, एकर मतलब हम भगवान होई। सुनो गाँव वालो, हम भगवान होई, हम भगवान होई। एकरे कांति की शांति की ऐसी तैसी। हमार जनम प्रमाण पत्र नहीं बनावत हन। हे भगवान, तू हमका मिल गयो। हम बहुत दिन से तुहका हेरत रहन है। हमार मेहरारू हेराइ गए बा, 6 महीना होइगा, मिलत नहीं ना। अब ओका हेर दियो। अरे यार, हम कहाँ से देबै? हम अपन परेशानी से परेशान हन यार। बात करत है। हे भगवान, तू हमरे नहीं सुनते हो और सबके सुनत हो। अबहीं अपने मुँह से कहो कि हम भगवान होई, हमरो सुन लियो। हाँ, तो भगवान होई, अल्लाह ना होई यार, हम तोहर काहे सुनी? ईश्वर अल्लाह सब एक्के हुआ थी। हम ही नहीं बोल जाइत बाटे, तू सारे बैठो यहीं। इनका, अरे, ऐसा ना करो। इनका हम भगवान देखाए पड़ित बाटे, सारे हम अपने काम नहीं करे पाइत बाटे। हे भगवान, पता नहीं, सुन भगवान। लियो। अरे ना भागो। हाँ, फिर मिल गए हमका भगवान जी। हे भगवान, हम तोहार रोजे पूजा करबे। हाँ। अरे यार, शांत रहो, जाए दियो, हम अपन काम करा जाए बाटे। सेक्रेटरी मैडम के लगे, शांति देवी के लगे जाइत बा यार। 6 महीना के ऊपर होइगा, हम बहुत परेशान हन। अगर पहली वाली हेरान होते तो कुछ ना कहत, हमार दूसरकी मेहरारू आए भगवान। हे भाई, हमें जाए दियो, अपन नहीं, यस ना करो भगवान, यस ना करो। जन्म प्रमाण पत्र बनवावे के बा यार। अरे भगवान, यस ना करो। यार, हम भगवान ना होई, हमें जाए दियो। भगवान कब्बो कहिया कि हम भगवान होई? तुहिन भगवान हुओ तो हम वो सुने रहन है। यार, हमसे गलती होइ गई, वही दिन दारू नशा में हम बोल देहन, पता नहीं का का बोल देहन, तू ओका सीरियस ले लेहो, भाग जाओ यहाँ से हमरे लगते। नहीं, तू झूठ बोलत बाटे हो। सारे ये अधिकारी हियाँ रहत है, ठीक है, हियाँ कुछ बोलो ना, नहीं तो हमारा काम गड़बड़ाइ जाए। आप 20,000 देंगे तभी मैं आपके परिवार रजिस्टर का नकल बनवाऊंगी। दिमाग चाट लेते हैं ये। क्या है दादा? बैठिए मैडम। हाँ दादा, बोलिए। मैडम जी, हम गड़बड़, जन्म प्रमाण पत्र के ताईं आवेदन देहे रहन हम, ओका हमार बना के दे दियो। अच्छा, अच्छा। ये क्या? इसमें तो कोई कागज ही नहीं लगा है। मैं किस प्रूफ पर दे दूं आपको जन्म प्रमाण पत्र? अब मैडम जी, जौन जौन कहे रहो, सब हम जाके तहसील से करा के दे दे हन। अब हम जानित नहीं हो का करो मैडम जी। अरे तो दादा, कोई आइडेंटिफिकेशन भी तो होनी चाहिए। अब मैडम जी, हम पैदा भए हन, चाहे जैसे पूछ लियो, हमरे गाँव जो पाड़े जौने दिन पड़वा भए है, वही दिन हमहू जन्म लेहन है। अगर हम पैदा ना भएन तो अवतारी पुरुष होई, और अगर हम अवतारी पुरुष हन तो एकर मतलब हम भगवान होई, काहे भगवान अवतार लिए थे खाली। वही तो हम कहित बा, नहीं मानत बाटो भगवान, हमार मेहररुआ हेर दियो। ई के आए दादा, इतनी देर से लिबिल लिबिल करे बहाए है, बाहर भेजो इका। अरे लिबिर लिबिर हम करत नहीं ना, लिबिर लिबिर हम जानी थे तोहरे जैसे अधिकारी का। चुप! उधर जाओ, जाके खड़े हो। मैडम, मुद्दा ई नहीं, मुद्दा ई है कि बताओ हमार जन्म प्रमाण पत्र कैसे बने? अब करना क्या है, आपने इसमें कोई कागज लगवाया ही नहीं है। ये फॉर्म मैं दे रही हूँ, आप इसमें एएनएम का, प्रधान का, आंगनवाड़ी कार्यकर्ती का, सबका साइन करा के लाइए। मैं आपका जन्म प्रमाण पत्र जारी कर दूंगी। दादा, पैर ना छुइएगा, जाइए, जाइए। जाओ दादा तू। नमस्ते। भगवान, हमार मेहररुआ। तहार मेहररुआ मुँह करिया कइके भाग गए और तू जाओ फांसी लगाइ मर जाओ सारे। मेहररुआ। ऐसा ना कहो। अरे दादा। बैठिए मैडम। मैडम लियो, हम गड़बड़, जौन जौन कहे रहो प्रधान से दस्तखत करावे का, और आशा बहू से दस्तखत करावे का, आंगनबाड़ी वाले से, सबके दस्तखत करा दे हन। अब हमार दियो, हम बिना लेहे जाब ना। साइन तो हो गई है, और गवाही? किस गवाही मैडम जी? अरे, इसमें दो लोगों की गवाही लगेगी जो आपके गांव के हो। तो मैडम जी, एक दाईं नहीं बता पावतू, बार बार दोहरावत हो बूढ़ पुरनिया मनई का। 2 महीना होइगा हम यहाँ आवत। देखिए, बिना गवाही के आपका काम नहीं बनेगा। जाइए, गवाही लेकर आइए, फिर बात करिए। जाइए यहाँ से, बदतमीजी कर रहे हैं बैठे बैठे। बदतमीजी कर रहे हैं मैडम, आए? हाँ, बदतमीजी तो करेंगे ही, हमारी उम्र हो गई है बदतमीजी करने वाली। लो मैडम, अरे हमार जन्म प्रमाण पत्रवा जौन दे रहन बन गा, दे दीन जा। ई का है? अरे चाचा, ई जन्म प्रमाण पत्र आटे। का का लाग है कागजवा? अरे कुछु कागज वागज ना लाग, सुबेरवा फोन करे रहन है, तुरंत बन गवा, कहीं संझा का ले जाओ। और झोरवा में का लाग है? अरे झोलवा में 1 किलो मछरी आ लाग देहन वही, और का है? अब तुहे का है यार? भगवान, मेहररुआ कुछ पता लाग? आज हम तुहे भगवान का रुद्र रूप दिखाइत है। आज तोहार मेहरारू मिले, आज तू। त ई मैटर है, आ गड़बड़। तू परेशान ना हो यार, तुहे जौन 2 महीना चक्कर कटावत है ना, अब्बे आजे में बनइहैं तोहार जन्म प्रमाण पत्र। ए, बस करो, पता नहीं घर से मूत के नहीं निकरते हमें लागत है। चलो, और दिमाग थोड़ा शांत रख्यो, जानियो, नहीं हुआँ चल के बवाल कर लियो। तो मैडम जी, हम कहा कि लंचवा कइ भइन, मैडम? नहीं। अबहीं लंच करत हइन। कहूँ जैसे मुर्गा उर्गा मीट ऊट हुए, महकत है। बड़े लोग पावत गुह खाए लिए। टिफिन में लाई हुई है कुछ कच्च बच्च। हाँ, हाँ, यही सब खावे का थे, कब कहे, हमसे कहा नहीं बदतमीजी करत है तू। अरे परेशान न हो, आज तोहार जन्म प्रमाण पत्र बने, गड़बड़ तो बने। हाँ। मैडम आ गई। मैडम नमस्ते। अरे दादा, इधर है मैडम। हाँ, तो इधर नमस्ते। तो मैडम जी, आप गवाह बुलाए रहे हो दुई ठी, गड़बड़ के जन्म प्रमाण पत्र नहीं देत हूँ भाई, 2 महीना से तो इनका दौड़ाए हूँ। अब हम यहाँ जीता जागता गवाह हन। अब कहा के मतलब ई आय मैडम जी, गया प्रसाद के बछिया, और ये यक्कई रात में पैदा भवा रहे हैं, राम झूठ ना बोलुआवे, झम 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 पानी बरसइ, और वही में ये अवतार लइ लिहिन एकदम। अब गवाही हम हन, एक ठी आए भैया हैं। बताओ मुन्ना, बताओ। मैडम, जहिया दादा पैदा भए है ना, वहिया हमरे के यहाँ नलका के बोरिंग भई रही है। अबहीं तक वही से पानी पीन जात है। हाँ, सही सही बोलत भाई। हाँ। मैडम। ई का? ए दादा, हुआँ का झाँके जात हो, बहिरे निकरो। हर जगह तब्बे तहार बनते नहीं पाए। बहिरे निकरो। हियाँ बैठो तू, हियाँ बैठो। तोहार यही आदत बहुत खराब लागत है हमें। चलो बैठो उधर। तोहरे आँखें चिते नहीं पड़ते? वो हमार कुर्सी है, उठ वहाँ से, उठ वहाँ बैठ। जब हम बैठे रहन, का करबा बैठ गई? दादा, ई हमार कुर्सी आए। हम तुहे नहीं कहित हन मैडम जी, आप तो अधिकारी हैं, आप न रहबू जन्म प्रमाण पत्र कस के बने, हम तो गवाही दियावन। आप बैठी रहो, उठ, उठ यहाँ से। उठ नहीं तो बैठ डंडवा, बैठ। बहुत खराब आदत होइ गई तोहार। अरे मैडम, आप काहे उठ गए हो? आपका नहीं कहत हैं दादा, हमरे टपंखा हैं, तिरछा देखत है, गड़बड़ दादा कहत हैं। आप नहीं मैडम जी, आप बैठी रहो। बैठे आप, बैठे। हाँ। हट। मैडम जी, इनके प्रमाण पत्रवा जारी करें, हम जाई। जहाँ कहूँ साइन वाइन करे क होला, हम कइ दी। लाओ मैडम जी, जन्म प्रमाण पत्र अब हमार। ये बताइए, हाई स्कूल की मार्कशीट लाए हैं? अभी बताओ मैडम, हम पढ़े गए हन कब्भो? ना गए हन ना, तो हमरे पास मार्कशीट कहाँ से आए? अच्छा, जब आपकी डिलीवरी हुई थी तो जच्चा बच्चा कार्ड मिला था आपको, वो लाइए। मैडम जी, तब हम बहुत छोट के रहन, हम समझदार ना रहन। अगर कौनो कागज कहूँ से मिलो रहा होए तो हम ना जानी तो का। अब एकरे अलावा जौन कहो हम तौन करी। दादा, चिल्लाए से काम नहीं चलत है। जब तक तू पूरा कागज ना जमा करबो, तब तक तोहार जन्म प्रमाण पत्र कैसे बने? ले आपन कागज और लेके जाओ, जब पूरा कागज होइ जाए तो आयो। चिल्लात हैं फर्जी। यशस मनई से यही मेर बात करे के चाही। तू परेशान न हुओ, वो 1976 पे हम मुकदमा कइ दिए। अब बनवाओ, बनवाओ ना भैया, अब जौन कुछ होए रहा होएगा शायद का। 2 महीना होएगा हमें दौड़त। का दादा, जन्म प्रमाण पत्र बना? कहाँ बना भैया, 2 महीना होइगा दौड़त, ना बनाइन। आज ई ले आओ, काल ऊ ले आओ, परसों ई ले आओ यार, उनका डिमांड नहीं खतम होत बाटे। देखो दादा, वो हुए अधिकारी, हाँ। बिना चढ़ावा के तो मनिहे है ना, तो लाओ 1000 रुपया हमें दियो, अब्बे 2 घंटा के अंदर हम तुहार बनवा के जन्म प्रमाण पत्र दीत हन। अच्छा। अब कहा के मतलब मुँह ना ताको, दियो पैसा। हाँ, हाँ, अब जैसे अतना दिन परेशान भैन वैसे 1000 रुपया यहू सही। ये प्रधान के आदमी हुए, ये सबही जानत बा इनका। हाँ। पहुँच बा। बन जाए, टेंशन ना लियो, ये तोहार पैसा बेकार जाए ना। हाँ, मुन्ना बनवा दिहो तू। हाँ दादा। जाई फिर हमें से घरे आउबो। तू सबही जाओ, टेंशन बिल्कुल नहीं लो, तोरे बनवा के तोरे घरे लाके देके जाब। हाँ, ठीक। ठीक, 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 ठीक। चलो। कहा के मतलब ये है कि ये सब हुए दलाल। हमें लागत हो धनौस गयन, धर्मौस गयन, 1000 रुपया बूड़ गए। नाही गड़बड़, परेशान ना हो। हाँ। लियो दादा बनि गा। या देखो, कौनो कागज पत्तर नहीं लाग। हाँ। हाँ, गयन तुरंते बनि गवा। और केहू बनवा खुद बतायो, बनवाए देबे हम। ठीक बा, ठीक बा, जाओ। हाँ। सब सही सही लिखा बा, देखो। हाँ, हाँ, सब सही सही लिखा बा, चाहे। हाँ, काहे तो एक तो तू ही पढ़ा लिखा मनई हो हमरे ग्रुप में। भगवान, हमार मेहररुआ, कुछ पता लाग? हम भगवान भगवान ना होई, और ले जा, देखो, हमार जन्म प्रमाण पत्र बन गवा बा। हम यही धरती पैदा भएन है, एक ठी महतारी गोद में, ठीक है? देखो बेटा। झूठ न बोलो।